कि हरे रामा मुसवा चलई ससुरारी, मुसरिया गवई गौरी रे हारी। अरे का हो दखिनहा भौजी, अरे चलबू नाई मेला देखा हो? मने कुलवर सावन के मेला बहार या कांवर लेला जात हाँ। चले को चलो, हम तो तैयार है। हे बहिनी, चले तो हमरो बहुत मना रहा। हाँ तो चलतिउ नाई? अरे तो वकील हमरे तो एक जने हैं नास काटू, नहीं का चांदी मांगो तो उनके नहीं करबन कर। अरे मेला वाला कत्ती मांगू तो दी है, जानत है साल माल में एक दाई मेला में देखा तो जानी मेहरारू लो। अरे तू ना जानती बहिनी, ऐसा सब कई दाई बहाना कई के मन से पैसा ऐंठिया ही नहीं, हमारा दिया बंद कर दिए। हाँ, तभी कहो कि तारा आदत खराब है। चले को तो जाओ, फट से तैयार हुआ, हमरे लोग जात है। यार बहिनी तो अकेला ना जा। हाँ, ले चला, हमहू चला। ठीक है, तुम बताए दिहन, जाओ झट से तैयार हुआ। जात है बाबू, बाहर टारब कुछ नहीं। हम निकल गई चाट चाउमीन पिया, ला, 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 पिया, ला। सबै जात ही देखा तो हम नहीं जा। अरे हे लियो, हन है देखो, ये तो जवन आराम फरमावत। हे, हे, निदाई गयो का हो? मने तू नहीं जानत हो आज गाँव किनारे मेला लाग है और यक्को टोक नहीं कहा तो जाओ देखियो, वो बिट्टू उट्टू जात ही। अरे तो बिट्टू उट्टू बिटिया बेटारो हो जाती नहीं? हाँ, खाली भाई बिटिया बेटारो जाती नहीं, मेहरारू नहीं जाती। संसरों जान पर खाली एक ठो हम ही है कि तैयार हो गई। ला दो पैसा, हमहू जाबे। जाओ ले लो ही तकियो नीचे 50 रुपया धरे अपने कोठरिया में। हे देखो, हमने ई 50 रुपया में कौन हम मेला देखबो? आजकल 50 रुपया में तो जुलुआ भी नहीं मिली, जब किलो लेवे लागी। सुनो, तुहा अपने दरुइया पिए कत्ती रहत है, हमरे मेला देखे कत्ती नहीं रहत है। ओकर बेवत तो तुहा चाहे जैसे साँझ भर में करे है, शर्म नहीं लागत, धसत चला जात हो, जौन जौन काम कर डारत हो कि खाली बापें ना बोलत हो। ई तू मेलवा देखे जाबू त बापें नाव नहीं बोल उठी। चाहे जौन हो, तू पी के आवा लो, हमू पैसा चाही। हाँ। को हो, हम पी के आइत है, तो तुहा तो और समझावे के चाही कि जान माल का खतरा होत है का पिए, रोग विवाद बाढ़त है, और तू कहत हो जहिया तू पी का तहिया चाही, एकर मतलब हम तुहा पैसा देल करी, तू माला माल हो, हमें पिए के छूट देबू, आय? तब तो ऐसे समझदार मेहरारू सबका मिला। हाँ। दारू बजाऊ नहीं के तू, हम जब जब हम रुपया मांगे तो पैसा कहिए 50 रुपये में कौन हम का ले लेबे, सोचे रहन चुड़िया ले लेबे, काने में की ले लेबे, गटई कौनो सेट ले लेबे बढ़िया। हमरे लगे जौन रहा तौन कह दिया। ना दियो, हम जाए तो तोरे नाव पर कहूँ ना कहूँ सुधार ले लेबे। और तेका तुम्हें देख पाई। तब जाओ ले लो जे दिए। हाँ, तू तो होशियार है यार। यह कह के छुट्टी पात अपन बला टारत हो। जाए कैसे लग से उसका। मेलवा तो हम जाबे करब चाहे जौन। ना है पैसा इनके लगे ना है। अब इन्हीं नाव फंसाए के हम लेब गाँव उधार। जौने जे हमसे ना इनसे मांगे। इनका राह निकल दुश्वार हो जाए। अरे, अरे, ललका जीजी, ललका जीजी, ललका जीजी, अरे कहाँ तू ही खेरत रहन? अरे भली भाई, हम वो बिट्टू बहिनी खेरे निकली रहन। बिना हमें कही रही कि भौजी चलबू मेला? हम कहन, हाँ बहिनी चलबू तो काहे ना चलब, सथवे हम हुआ गोरी थे। तो कही, अच्छा भौजी, अब हम आई दादा से पूछ लेब तो बताई। तब से मानो लागत है पूछते ही। अरे ललका जीजी, हम हो तोहरे लगाए आए रहन, हमरे तो आज एको चवन्नी नहीं रही है। दे दे तू ललका जीजी 1000 रुपया तो हम चलते मेला देखि आई। हमरे बजुरते दी हैं, कहीं ना कि जाओ जे, केहू मांग लो को दिए तो हम अपन दे देते का। अरे चुप रहो भली भाई, तोहरे ऊपर कहाँ विश्वास करे लायक है? तू जैसे कह देलू, जैसे लई लेलू, तक देती हूँ नहीं। हमार पिछला अभी 1000 पहले में लेके बैठी, ओका दियो, तो अब की लई लो। हाँ, ये हमार का उधार। अरे हमार ललका जीजी, जो तो ना देबू, तो हम बाबू ना जाम, मेला ठेला रुका कर, मन मना गया। अरे नहीं हो, जो रहती सब है, तब अच्छा लागत जानी। अरे तो हमरे बदन ना है तो का, हमरे तक जन मर्दू है तो रोज ललका जीजी बिना दारू चढ़ाए लिए घरे ना आई होता। दिन भर अगर यह कब साँझ हो, कब साँझ हो। बताओ, ऐसन निघर कट्टे मर्दे खाते हम जिंदगी चला जात हूँ जानो, एकदम मरे के बराबर बेकार है। कौन मरद? वो तो बहिनी कौन मरद जौन घर ना चेता। वकील तो बहिनी हम पैसा ना दे पाए, कहूँ और मांग लो। अरे ललका जीजी रहे दे दादा, हम कहूँ ना जा मांगे मांगे। ना ये तो ना दियो, ना जब और को। बाबू जो तो दखिनहा ना हम पैसा दे दियो, तो ये मेला जाइए नहीं, और जो दखिनहा ना जाइए, तो मेला मजा आई नहीं। लाभ दे दी। ए दखिनहा, ए, ए, ए दखिनहा। हाँ ललका जीजी का? अरे हियाँ आओ, हियाँ आओ। आई था। सुनो, ई 1000 ना, लेकिन 500 ले लो। तब लाओ, दे दे ललका जीजी 500। 500 में हमारी ये बढ़िया काम घुसका ले, वैसन बात ना है। ठीक है, तो ही रहो, लेके आई था। हाँ, हाँ। चलो, मिल गया 500। मेला जाए पाई हम। तो हम चाहिए थे, अम्मा, मेला वाला बहुत नीक लागत। हाँ, ले लियो। है, ले लियो 500। वकील टाइम से फिर दे दियो हमार 1500। 1000 पिछले का पानी लियो। अरे ललका जीजी, नीचे न रहो, देब जरूर। तो जाओ अब झट से। हाँ, हाँ, ठीक है। भाई, ये दादा टेंशन दूर भा। ये जैसा ही ऐसा इनका मर्दाना बा, घर चेता वाला ना ये। वो पी के उड़ाई दिया था। और ये 500 रुपया झाना झपाना फुल्की और चाउमीन चाट खाई है। ना, सब तोने 1000 रुपया मांगत रही। दुई के दोनों परानी घर बिगड़ुआ है। लाओ झट से अपने बॉयफ्रेंड वाला का फोन करके बता दी हम मेला आई थे। हेलो, हेलो, हेलो। हाँ, कहाँ रहे हो? अरे सुनो, सुनो। अच्छा, सफाई ना दियो, काहे नहीं फोन उठावत रहे हो? हम मोरहन ना दी थे तुमसे। सुनो, अरे हम अपने गाँव के दो ठो मेहरारू के साथे मेला आई था आज। और वही मेला में तुम चला आयो तो कम से कम यही मेला बहाना भर निकाह तुम्हें देख तो लिया। और सुनो, तब किरवा घात ना करे हो, जैसे पिछले सलिया कहन चाट चाउमीन खवा दे, बर्गर वर्गर, तो कहो हमरे पैसवे नाई है। का कहत हो? ई कहाँ कह रहे हो कि पैसवे नाई है? अरे अच्छा, ऐसा नाई कह रहे हो तो यस कह रहे हो, कहो कि पैसवे नाई ढेर ला है, ऐसे कह रहे हो। हमरे होश में है, तुरंते बतिये पकड़ा लो। का? हमार बतिया तू कम सुनत हो लागत है। अरे तनी नेटवर्क में आओ, कही था कि अपने गाँव में दो ठो मेहरारू के साथ हम मेला देखा आई था। का? कह दाई कही, हम तो जानी सुन ले नाई रहो। सुनो, 1000-2000 रुपया धइल, ऐसे कम नाई, कुछ हम गटइयो टइयो ले लेबे को सेट वेट बढ़िया। अरे कौन मेर बॉयफ्रेंड हमार हो? अच्छा ठीक है। का कहा था? 5000 धइ लेबो तो और अच्छा है। चलो ठीक है ना, अच्छा रखी था हम, जाई एक भौजाई और बा उन्हों कह दी हाली से तैयार हुआ। ठीक ठीक, बाय। जाई बाऊ झट से कह दी तैयार हुआ, सबही निकरी हम, आज तो हमार फायदा फायदा है। चलो बाऊ, ललका जिज्जी दई देही, होई गा बियाह हमार। कुछ ना सही तो 500 सही। हाँ, हमरे मर्दू हमें 100 रुपये ले देत रहे। आजकल के जमाना में 100 रुपये कौन वैल्यू है? मेला मा हालत तेरे जुलो भी होना जाए। हरदम खाली मोछ रंगाई तो घुमा लो, लाओ आज पैसा दियो, हम जाके मेला देखा। अरे कितना चाही, लई लियो, काव गफुआ थिउ। तो जाओ झट से तिलाओ। अरे का हो ललका भौजी, अभी तो तैयार होइया नाई भऊ, जाबू ना मेलवा देखा? बहिनी है रुपया पैसा के इंतजाम करी था। का हो भौजी, सुने ना दखिनहा भौजी 500 रुपया तू दिहियो है, और भैया से पैसा मांगत हो? अरे चुपाई मारो, वो हम चोरौधा धरे रहनु ना दिहन है। अब भैया जान देहे तो कहिए तू तो पैसा वाली हो, का करू, काट कपट धरे रही था। का बहिनी, कवन सलाह होत है जौन हम नाई सुन सकित है? अरे वो कुछ अंदर का बात हुआ कि मेलम काव लेबू काव नाई, कुल खुल के तुम्हें बताई दे काव काव मेलम लई जाई मेहररुआ चीज। का भैया भौजी के पैसा देबो, तू ऐसा हरदम कंगाल रहा लो। ओ देखो, हमें तू मध्यम सध्यम जानत हियो। रुको 1 मिनट, आइत है। ये कहाँ गए? यह देखो नोट, एक नोट। तू बौरा ना हो, केहू चढ़ाओ मारे जैसे नोट देखाव चाही। अरे तो लाओ दियो वहीं में से। लई लियो। तू जौन पुलकत हो, ई कुल ठीक ना है, बहुत पुलुक गा हो। बड़े खूबी में हो तू। होशियार बिटिया हो गाँव का बा, पुलकाए के तुम्हें चढ़ाए कैसे झटका चाहत ही। अरे का ताकत हो, भाई लगो गाँव का भैया हो, ना इमे में से थमाए देक चाही, मने कौन मेर मांगी? लाओ दियो मेला वाला कई ली बिटिया बेटा रहो, एक दिन बियाह गौन होई, अपने घरे द्वारे चली जा। गाँव गरीब बहन बिटिया सब ऐसे मेला वाला दिन पकड़ा देत हले, बहनी मेला कई ली है। अरे तू हमें कमजोर समझत हो। अब बहनी इनके बात में कहाँ से तू फंसी गई? वो दिया वहाँ ना बहुत वहाँ वो ऐसा कहा करिए और तार टाइम बर्बाद करिए। ओहो भैया, तू इतना मजाक हमसे करत हो तब से, हम तो सोची थे दियबो। ए ललका भौजी, तू बहुत झट से तैयार हो और रह दियो, तू अपन धरे रहो, अपने छप्पर पर तहार रुपया नाहीं चाही। हाँ, बताओ कब से हमसे मजाक करत हैं, हम बड़ा पैसा वाला है, लई लियो, पैसा कौन बात है, है हऊ। तो कहो ललका भौजी बताए दही, नहीं हम बाज रही तनके झांसम, कंजूस कान कहाँ। लियो, लियो तू। लाओ। लेकिन अब एक चीज जाने रहो, आज के तारीख से कोनो बहिन बिटिया कहे आयो ना, दुनिया बहुत होशियार है, समझो। अरे अच्छा। लाओ, जौन ललका जीजी रुपयवा दिहे ही, यही खटिया के नीचे अपने चोरवाए दी। यही से जतनी आई दी, यह क्यों नहीं जान पाई, जाए हाली हाली बर्तन वर्तन माज ली। लाओ, ये बढ़ाई दी। हाँ, अब ठीक है। अब जाए दादा, झट से माज वाज ली, ना सब जनी अब चिल्लाए लगी कि अभी तो तैयार है भाई। ओए, पी ले, पी ले। चल नाहीं पाइत है, इतना चढ़ाई लिहन। लाओ ही पोठंग जाई। अरे, ई का? लाओ, एका हटाए के तब मटकी खाली तकिया बा। ओए, 500 रुपया? अरे वाह, देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। लाओ, चोरवा धइली नाहीं दखिनहिया, मेला करे के मांगे लागी। अरे, चोरवा धरी ना, लाओ जाई फिन से चढ़ाई लिए बोतल। लाओ, वही निरमा लइका, इहे चाही बर्तन छटवार छटवार रहि गया, झट से धोई ली। अरे, हे दखिनहा भौजी, ई का हो भाई, तू माजू धोए, बताओ, ये बा माजे धो बैठ गई, हाँ। इन्हीं चली मेला मूली कई आई तब धोई धाई, यहीं गाँव के किनारे मेला लागे, जान पड़ता कितने दूरे जाए खाए, मारी काम निपटाए डारत, या कई लियो। हे बहिनी, सही कही, लाओ धई दी थोड़ी सा, आज धोई ले। हाँ, सही बात है, पहले मेला मूली कई ले, कहाँ कितना दूर मेला अपने गाँव जवारे में लागे मुड़वे पर, चलो आज तब धोई। वह तो कही था। तो तू तैयार भई बहिनी? मने दादा, अब कस तैयार हो, तू हम तैयार है नहीं लागी था, इतना बेल अप टू डेट बनी बाटी, जींस पैंट वैंट चढ़ाई था। कोनो मने बेहल थोड़ा रही का तोरे गस की साड़ी वाड़ी पहन ली। ए हाँ बहिनी, अच्छा चलो तहीं बैठो, हम तैयार होई ली। हाँ बहिनी। चलो, चलो, आई था। बहिनी ना, हम तैयार होई का आई था। जाओ भौजी, जाओ, तब जल्दी की हो। हाँ, हाँ बहिनी। ए बहिनी, हटा तो, वहीं देखी तकिया लगा, हम अपन पैसा धरे ना। ए दादा, ए बपई, ई पलक झपकते हमार रुपया कहाँ 500 गायब होई गा बपई? ए बहिनी, कहूँ तू तो ना खोस लियो? मने दादा, ई कैसे कह दियो भौजी तू, मने हमरे तो हाथ पसारे नाहीं सूझत, तोहरे सामने हम बैठी रह गए दादा, तकिया पर गइबो नाहीं किहन। यह वो यही कहा है कि धनो जात है तो धर्म चला जात है मनई का। अगर धन हैरान तो 10 मनई के ऊपर सक्का के का अपन धर्म गंवाए देत हते। तब अब बहिनी हम का करी यार, नहीं तो पैसा हमार कैसे हैरान, वही मेला मूली। हाँ, कैसो कैसो तो हम ललका जीजी के बहला फुसलाए के लेके आने भी उनका पहले पैसा बाकी रहा, लेकिन वो बेचारा हमें दे दी। तो हमें का सुनावत ही दखिनहा भौजी तू, हाँ? हमें का सुनावत ही? मने तोहरे सामने में एकदम तोहरे एकदम विश्वास नाहीं परत है जब कही थे, ना हम बैठे हमरे कलंक लाग गए। वो तोहरे कहा। ए बहिनी, अच्छा सुनो ई, तकियो करिया तो सही नहीं तू आए रही हो। वैसे मुँह से निकल के कही नहीं, मना मा पाप बस के। लेकिन बहिनी, तू ही कुछ रुपया धरे होती तो देती तो चली चली मेलवा ना कतई नहीं जाए पाई। अब तो हम उधारो नहीं मांगे मिली कहूस। ठीक है, कितना चाहिए? दे दो 1000, 500। 1000 1000 नहीं दे पाए भौजी, 500 ले लियो। ठीक है बहिनी, कुछ तो कम से कम दियो तो तैयार भयू। लेकिन तो फिर जल्दी हमार दे दियो, सुनी थे तू जेकर उधार ले ले लू, तेकर तहार बिहान नहीं हुआ। बिहान देब, बिहान देब करा करेलू जैसे। अरे हमार बहिनी, हम पहले 500 रुपया था लगाई के लिहिन, तो गुड़िया में से निकाल लिया, हम एका जान लेते, वह मिल जाता हम जोड़ते तुम्हें दी। ए, पी ले, पी ले, हमरे जानी। अरे, हे, हे, भौजी, खटिया पर से उतरो, तो सुते दियो। ओ देखो भैया का, मने हम तोहार भौजी लागी, बहिन होई। मुँह से चेत हो कि नाहीं? देखा जो दखिनहा भौजी। अहि रे बपई, आई जगाड़ू न दिगाड़ू, दुश्मन तू भयो, मरद नाई हो, मरिया ही लागे, कौनो हम गम नाई है। ये गए चढ़ा चलाए, कहाँ पाए रुपया तू? बड़ा का होशियार है बना थो कि हम संसार में हमरे इतना होशियार क्यों नाई है? तो हम काहे नहीं होशियारिया लगौते हो? जौन रोगवा पाला थो पी के 72 रोग धरियो 10 मनई खसावत हो। पूरे जवार का मनई आई बदले के अड़ोसी पड़ोसी से लइके नात बात तक मा गंधाई गस, सब मजा लिया था। भएवन हो घर बर्बाद। अब कहाँ तू पाए रुपया? अरे, ई तकियो के नीचवा। ओ, अरे बाप रे, हम बहिनी के ऊपर जा है, बहिनी, हमें माफी दे, देखा थी बहिनी। बताओ, हमरे मुँह से निकल गया, हम कही परेन कि तुही तो नाई लिए हो। तौनो बेचारा हमें 500 रुपया उधारो दिया भैया, दूसर कौनो बिटिया गैया भाग जात। ये बताओ, तकिया के नीचे हम ललका जिस जिस पैसा मांगे ना, मेला करे जब 100 रुपया लिए हमें तू दिया आयो। अब गयो तू पी आयो। टेंशन ना लियो, 4-5 दिन में दे दियो। हाँ, मैं अच्छा ना जाने, हम ललका जिस जिस कह दिया, बहुला आए तोहरे ऊपर, तोहे मांगा है। हे भौजी, हे हराओ। अब बहिनी हो, हम तैयार हो यार, कुछ नहीं हो, हमार हो गया बहुत दिमाग खराब। तू दिए हो 500 रुपया, चलो, तोहरे पैसा मेला कही आई, और जैसा है तैसा जावा। चलो अच्छा, तुम ललको भौजी के ले ली, चलो। हाँ बहिनी, हमार दिमाग खराब हो गया, के चला लाली लिपस्टिक पोता? ये हमें मर्द हम जब जाई गाँव ना पा है। ए, सुनत हो? अरे मेला वाला ना जायो। वो काहे हो? अरे नाई जानी, वही मेला में कांड होइगा, कांड। कौनो मन चला रहा मनबढ़, एक ठो बिटिया खोद दीस पिछवा से। और पूरे मेला में खुनवा खच्चर होइगा, लाठी डंडा लैला, वहर से मनाई, यहर से मनाई, यहू में एकदम भगदड़ मची गा है, वही में बूम मेर का बवाल ठना है, पूछो ना। लड़किया कोर का हरिया लड़कवा का कुल बहुत पीट डारी ना। हुई दादा, हम ना जाए खाता। जाए थे दक्षिणा फिर कह दे मना हो जाए। हाँ, जाओ, वहीं लोग से कह दो, मन हो तो जाए, और मन हो ना जाए, लेकिन तुहे तो एकदम नहीं जाए लायक है। का करे जानी का आफत मोल लेबू? ना है दादा, हम जान के आफत नहीं मोल लिया था, वही मेला के लाई मेरे का, हम सोचते एंजॉय करे निक जात है, सब खरीदा जात है, नून दुलमा नीक नीक चीज खाए जात है, कि वही जात है, लड़ाई झगड़ा भगदड़े मरे पर है। नीक करे बताई दियो। अरे हम सुने ना, हमरा ही लोग राही में से लौट ली हम। ठीक है ना, जाए के बताई दियो, हम लोग कराए, आ जाइए तैयार हो। जाओ, जाओ। अरे, ई का ललका जीजी, मनो हम नाई तैयार भइन, तो तू काहे नाई तैयार भइउ? अरे बहिनी, का कही, बस उहे सड़िया पहिन के ललिया लगावा जाते रहन, तैसे हमरे वो कहा था कि मेलवा में कौनो बिटहिनी का कौनो लेवंडा खोद दिहिस, जानी? बस बहिनी, जौन मेर का बवाल ठना, लड़को बहुत मार बार कुल दीना, भगदड़ मच गया है हो मेलवा में। अब वो कहिन के बहिमा तो जाए लाग, हम कहे ना, "रे दादा, तू जाए लाग का?" तो कि हम जाबे नहीं करब। ए बहिनी, तो किए ऐसा समझ आई? अब बहिनी ना जन तो ललका जीजी हमरे घरे वैसे हकर कच होई गए, हमरे 500 रुपया जौन तू से मांग के ला रहन दादा, तू दिहू, हमरे एक जने पाई गए ही तकियो नीचा चढ़वा रहन गए, चढ़ाए काए दारू, और ये पूछो बहिनी से कौन मेर का कर कचवा हमरे घर में। हम वैसे जात रहन बिना साड़ी सूड़ी बदले। हम कहे, "अब चलो बहिनी, ऐसे चलब।" एनी बहिनी कहीं ले लो, मांगन मने देबू बहिनी कहीं, हाँ, ले लो हमसे 500, चलो। तब दादा हम तो कहन कि हम नाई तैयार हो यार, वो बहिनी कर कच वैसे पहले होई गए, हम जानत रहन नाई बदम हम याला। ये बहिनी मना कहे है, तू जाबू हो बहिनी। का मने भौजी हम बौरान है का? तोहरे लोग तो बियाहल थुआलू के खोदू दी तो कोनो फर्क नाई पड़ी। अभी हम कुंवार है, अगर कोनो खोद दी है तो हम बवाल हो जाई। मने हम अपन देह खोदवावे जा, हम नहीं जाए खर। हम बहिनी केहू रोकित ना है, जमाना हुए तक तो जाओ, हम तो बऊ ना आ जाए, हमरे तरफ से ना है, सबके तरफ से ना है। लियो, मेला मेला रह गए।